हे बाऊ, हमार बियाह होए कि नाई? अरे काहे ना होए बेटा, बताओ तोहार बियाह बिल्कुल होए। हे बाऊ, हमरे बियाह साइकिल मिली? ए सारे, साइकिल नाहीं बेटवा, हाँ। तोहका जहाज मिले, एयर इंडिया जाए कहा था। हे बाऊ। हाँ। हाँ, हमार मेहररुआ अच्छी रहे कि नाई? तोहका ससुर पूरा हम जानकारी देब, कैसे बिना देखे ताके कही जब अच्छी आई, वहाँ देख जाए, ताक जाए, समझ जाए, बूझ जाए, तब ओका जान जाए कि अच्छी है कि नाहीं है, तो पता लागे। अच्छा, एक चीज ई बताओ। हाँ, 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 बोलो, बोला। अगर कौनो चीज फल बाटे, जौन है, अगर अब यही मान ले आम फरा बाटे, एका हम कैसे कही जाई पका बा? एका जब ई गिरे, नहीं तोड़ा जाए, जब एका खाई जाए, तब पता लागे कि पाक है आम ना। तो ऐसे हो तोर बियाहवा जब जौन है देख जाए, पाई जाए, समझ में, तब जौन है पता लागे तोर बियाह हो, तब कैसे बा लड़की, कैसे ना है, तब पता लागत है। ठीक है बेटवा, ये सोच। हाँ, ठीक है। ठीक है। हेर ले है लड़की ये। हेर ले, हेर ले ससुर नाती जा। साइकिल ये मिले कि नाई? तो सारे तू तो साइकिल के पाछे पड़ा है, का करबे रे? साइकिल गद्दी जौन है, सारे तोहरे ससुरालिया वाले ना, जहाँ धई के उचार धन डंडो धसिया जौन ओकर साइकिल के। ए बाबू, ये सब क्या देखना पड़ रहा है? तू मेहररुआ हेर ले है।